काका, आज चलता तोका मिठाई खिया ले आई। कहाँ राजू मिठाई खियाई लेउबा हमका? मिश्रा जी किहाँ। कौने मिश्रा किहाँ? अरे आवा तो दिखाई, होली में मिठाई आज हमें सब खियाई हैं। चल सही, देखी तोरे मिश्रा का बहन। आवा। मिठाई खाए चलता है ने। आवा, आवा, आवा। देखा, मिश्रा ब्रदर्स इंटरप्राइजेज, करौदी कला। आवा, आवा, खियाई, नंबर 1 मिठाई की व्यवस्था किहे हैं। आवा, आवा काका, इहे मिश्रा जी। भैया, मिश्रा जी, निरंजन, नमस्कार। मिश्रा, निरंजन मिश्रा जी। अच्छा भैया, ई आप एक दुकान है पूरा ही? हाँ, अरे, काका, ये नहीं, दुकान है। और मिश्रा जी आज हमसे सब, हमार सब वीडियो देखत देखत खुश हो मिठाई खियावे बदे बुलाए हैं। हाँ। हाँ। लेकिन यार, इनकी यहाँ देखा सही, बहुत अच्छा अच्छा दरवाजा रखा गा भाई। और का, देखत ना है, देखा, देखत है, चाहे जैसे दरवाजा लेबे। अच्छा। नंबर 1 के। कहो और भाई। ये देखत है, ई सीमेंटेड चौखटा है, सीमेंटेड चौखटा है। हाँ, न जंग लागे, न सड़े, न गले, न बैंड होए। हाँ। अच्छा। देखत है। कहो भाई मिश्रा जी। जी काका। ई तिगोड़िया मॉडल है कि वो चौखटा है, मतलब बड़का? तिगोड़िया, मतलब तिगोड़िया मॉडल है। अच्छा, तिगोड़िया है। हाँ। ई सीमेंट है? सीमेंट के। मतलब पेंट करा देबा, नंबर 1 लागे काका है। डिजाइन तो बहुत नंबर 1 निकरा बा। नंबर 1 डिजाइन देखता नहरियन, देखत है कितना निक डिजाइन बा, देखत है। इसमें कार्विंग डोर है एकदम, मतलब इसमें डोर लगाएंगे। अच्छा, अच्छा। इंग्लिश डोर भी कैसा भी लगाओ इसमें। हाँ, हाँ। लॉक वगैरह जौन बा। हाँ, हाँ, सिस्टम सब दिया है भैया इसमें। हाँ, ये लॉक के लिए है, ये बेलन के लिए है, और यहाँ पे जो है, ये इसमें नट बोल्ट लगा के होल फांस लग जाएगा इसमें। हाँ। अच्छा मिश्रा जी, बतावा, अगर मान ला 10-20 दरवाजा अगर जरूरत पड़े तो मिल जाए? सब मिल जाए आपको, चाहे जितना चाहबा राजू, उतना मिल जाए। पूरी, अच्छा, अच्छा, बखरी काम कितना जने के लगाए हैं। हाँ। और तू राजू यहीं करौदी में रह के ना जान पे आवत है। अरे भैया, हम जानते ही ना रहे, तो कहा चला मिठाई खाए, तभी तो हमरे समझ में आए। लैट्रिन बनवाए आओ का दरवाजो चाहे तो है। देखत है, इनकी न्याय दरवाजा कतौ मिली लैट्रिन, देखत है, देख। कितना फैंसी दरवाजा। हाँ, राजू मिश्रा जी, ये तो यार एल्युमिनियम वाला काम करत है आप। पूरा काम इनकर पूरा काम, ऑल टोटल काम। मतलब एल्युमिनियम, मतलब स्लाइडिंग शीशा वाला सब काम करत है। सब, सब। वाह भैया, हम तो जानते ही ना रे भैया, ई बहुत अच्छी दुकान खोले। अच्छा, हे भैया मिश्रा जी। जी काका। हे, ई का हुआ है? ये यूपीवीसी दरवाजा है, प्लास्टिक के, बाथरूम की खिड़की। अच्छा, अच्छा, हो, हो, हाँ। प्लास्टिक राजू काका नंबर 1 बई है लगवाया। वीआईपी है ये तो। वीआईपी है। बड़ी अच्छी दुकान खोले, हाँ भैया, माने के परे। पांड़े महाराज। हाँ। अरे भाई, हमका लिया के चला, जान लग हम बहुत खुश हो गए। हे देखा, हाँ। ये वही चीज ना? हाँ, वही चीज है। देखत है, नंबर 1 चीज बा। और अब मिठाइयो खिए मिश्रा जी, इनका काका के मिठाई अरे, मिठाइये खात है। और भैया मिश्रा जी, ई बतावा। हाँ। ई जवन एल्युमिनियम, ई जौन रखे हा, हाँ। का खुद के बनवत हा कि मिस्त्री रखे हा? नहीं, खुद बनाए थे हम। अच्छा, आप खुदे बनवत है? खुद बनाए थे, ज्यादा लोड रहा तब मिस्त्री बुलाए थे हम। अच्छा, अच्छा। हाँ। ये खुदे मिस्त्री हैं। अरे भैया, पांड़े मारे, अच्छा, ये बिल्कुल सामान रखे हा, होलसेल? सब हार्डवेयर जौन बा, जौन दरवाजा में लागे, जौन एल्युमिनियम के विंडो में लागे। अच्छा, अच्छा। सब बा। कुल सामान अपने लगे रखे रहत हैं, दौड़ के ना जाते हैं। और बहुत बढ़िया काम देखत है, हर पूरा दरवाजे दरवाजा बा कुल। नाही, दुकान तो बहुत अच्छी बा, देखत है हर ये सादा दरवाजा हो जाता है, उधर वाटरप्रूफ दरवाजा हो जाता है। हाँ, हाँ। हाँ, ये सरमाइका दरवाजा है। अच्छा, अच्छा। हाँ, ये देखा, सरमाइका लाग है। एमे सरमाइके लाग बा, देखा। अच्छा, अच्छा। सरमाइका लगा हुआ है। हाँ, हाँ। ग्लूइंग किया सीएनसी मशीन से। अच्छा, अच्छा, ये मतलब एसी ज्यादा मजबूती बा। ई पानी परे तबो कुछ तबो न सड़े। मतलब आपके यहाँ हर क्वालिटी के सामान मिले। हाँ, हर काहे के मतलब ई बा। हाँ, सस्ता सस्ता, महंगा महंगा, सब कुछ है। सब कुछ मिले मिश्रा जी काका के। चला, चला, हमका मिठाई खियावा, हम भैया आप दुकान देख ले, एकदम जान लो भैया, हमका अगर माल लेके होए पांड़े महाराज, तो आपका हम लियाई का आई। कितनी मिठाई ले आई है मिश्रा जी? अरे, आप सबके सेवा में रखे हैं। हाँ? कहो, ई कुल हमारी सबके देबा का? आपका, अब आप जो के लिए कहो राजू, 3 किलो मिठाई ले आई हन काका। हमका सब विदा? और का? मतलब होली के उपलक्ष्य पे? तू होली के उपलक्ष्य में। एका घरे ले गए। अच्छा, अच्छा भैया। घरे ले गए। काका, यही विदा आपको बुला रहे हैं, मिठाई खियावे विदा। लेकिन मिश्रा जी, घबरा जिन। हाँ। हमरे यहाँ मतलब कईयो मकान बनत बा। अच्छा। पहले हम सामान कुल लगवाइब, ओकरे बाद उन्हों से बताइब। जरूर। वो सब ही और तुरंत सही रेट पे सामान दिया। सही रेट में, एकदम उचित रेट दे है। बहुत बढ़िया रेट। ला मिठाई ले, लेके चला। आज कुल हमारे लेके चला। और अरे पूरे टीम वाले सब खाइए ना, हमारी तो है थोड़ा। अच्छा, ये पूरे टीम के देता भैया? और टीम के देता है। भैया धन्यवाद। चिंटू ना यार, चिंटू को दे दे। तो आई भाई मान ला। अच्छा भैया। चिंटू, सोनू सब बदे। अच्छा भैया। काका। हे, ई बतावा। ये देखें आप, ये सब बैटरी सिस्टम मशीन रखे हैं। दरवाजा लगावा जाए तो आधा एक घंटा में दरवाजा लग जाता हमारा। हाँ, हाँ, अच्छा, अच्छा, अच्छा। देखें आप, ये सब। हाँ यार, भैया मिश्रा जी। ये लाइट वाला कटर मशीन। मतलब सब इलेक्ट्रॉनिक सामान है, हाँ? सब इलेक्ट्रॉनिक। एसी का काटा था? काटे वाला मशीन है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तो आप ये 45 डिग्री में कर सकते हैं। तब तो राजू मिश्रा जी, भैया। हाँ काका। जितना काम कर सोबे एकदम नंबर एक सफाई के साथ। 45 डिग्री में सब एकदम। आपके देखा मैं सैंपल ये नहीं कि ये राजू लगवाए रहे, आपन देखत ना या कितना निक बा, उहे तोका देखावे। अच्छा, अच्छा, नहीं कुल लगा रहे नाप वाला है। हाँ। अरे यार, हम तो जानते ही ना रहे, अब ही बता, बता। हाँ। माने के पड़े। ही नहीं, कहूँ नहीं गया, लागत आए, पता ही नहीं रहा। अच्छा, चलो ठीक भाई मिश्रा जी, हम जाते ही, हाँ। देखा आप, ये देखा सब सिस्टम बा, ये चाहे जैसे मशीन कइ डारा, देखा यार। हाँ यार, ये तो चाहे भाई करवट करे, चाहे खड़ी करे। बहुत नंबर एक सामान रखे हा कुल भैया। आप अगर देखिए तो वहाँ देखा बाथरूम, खिड़की, स्लाइडिंग विंडो सब बना के रखे हैं डेमो। हाँ, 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 देखे वो तो केहू दाएं आ गए, लेकिन समझ नहीं पाए। हाँ। वो तो हरदम आवत जाते, लेकिन हम समझ नहीं पाए दुकान आपकी चला, है। चल जाइए। चल जाए? हाँ। चला ठीक पांड़े महाराज, बहुत अच्छा किए जौन की दुकान हमका दिखाई दी है। हाँ, हाँ, नहीं तो फालतू जाए। जय श्री राम। भाई चलते मिश्रा जी, नमस्कार भैया। काका, वो एक चीज इनकर और दिखाई दी। अब कहाँ लिया चलता है राजू? आवा, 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 देखा तो है। ई देखा विंडो है। स्लाइडिंग खिड़की है। हाँ। देखा, ये ऐसे खुले, हाँ। अभी बाथरूम की खिड़की। हाँ यार, बहुत नंबर एक बनाया भैया। एमा पंखा लग जाए बाथरूम में। अच्छा, अच्छा। एमे पंखा लागे? हाँ, एकर साइज ये बढ़ सकत है। हाँ। जौन रिक्वायरमेंट जौन साइज। हाँ, मतलब जे जैसे कहे। और ये देखें आप, पल्ला है, जौन खिड़की में पल्लवा लागत है। हाँ, हाँ, हाँ। देख लें, एकर जॉइंट चला दिखाई दे। नंबर एक बा कुल। अच्छा कहो भैया, जैसे मकान में ऐसे बने के लगौबा? लगा दे भाई। जैसे में बनाबा? जैसे एमे बनाबा। ई सैंपल है, लेकिन जैसे कहबा छोट बड़ा कुल लग गया है। अच्छा, ई सैंपल है? सैंपल है। हाँ। अच्छा मिश्रा जी, अब समझ गए राजू, जितना काम के यार, हाँ। बहुत राजू नंबर एक काम के है यार। 45 डिग्री में काम बाबा। हाँ यार। सब साफ सुथरा काम रहे। एकदम सफाई के साथ काम के है। हाँ। देखता कुल नंबर एक बा, चला अब लेट होत है। माने के परे भाई। आवा, चला, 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 मिश्रा जी के छोड़ा, जय श्री राम। आवा।